अरे चलत मुसाफिर मोह लिया रे पिंजरे वाली मुनिया। बनवरिया आइगा का सार? लावा जल्दी जल्दी काटी, नहीं सार अब्बे देश भरे परपंच बताए। अरे अबहीं तक तोहरे सब यही 4 बीघा सरसैया नहीं काट पाया। रे ओ चुन्नीलाल के मेहरारू, अरे सरसैया काटा, का बतलाती है दुइनौ जनी? तू पुतई के मेहरारू ही घूंघट काढ़ के सरसों काटती है। अरे घूंघटा मा से सरसैया देखाती बा कि कटती नहीं है? ए बनवारी भैया, काटत तो है ही हमरे सब राजू, तुहका देखात नाहीं ना, आधा ज्यादा खेत काटे डराएन। हाँ, सारे पुतैयो बहुत नीक काटत है। देखत है केतना काटी डारे है सारे। 3 बीघा सरसों 6 मनई गिने है, अबहीं तक आधो खेत नहीं काट पाया। अरे भैया, अबहीं कहाँ केतनी देर भवा कीन हमरे सबका आए, 1-2 घंटा तो भवा, 2 घंटा में केतना काटी डरावा जाए। का बताई भैया, ई मनई तिनई कई के हम बहुत पछतात हई। एसे बढ़िया मशीन वशीन कई ले हवई, तब तक काट पीट के दाएं बाएं के छुट्टी होइ जात। ए, आजकल के मनई सारे काम नाहीं करते, बस टाइम पास करते, टाइम पास। इनका सारे इनका मजूरी चाही, बस मजूरी, चाहे फलाने काम हुए चाहे ना हुए। ई सार बनवरिया तो और आके ही कचर पचर करे बा। का रे पुतैया, ये आधा खेतवा में सारे है इतनी सरसैया निखरी, और का होइ गे रे सरसैया? जा बनवारी भैया, तू तो यस कहत हा जैसे तोहार सरसैया हमरे सब खाई ले हई। अरे तो सारे का होइ गे रे कुल सरसैया, और आधा खेत में सारे है इतनी सरसों बा, दुइये चार आटा। अरे भैया, और सरसैया वहीं जहाँ खंदकिया बताए रहा, वहीं ले जाए गांजे है हमरे सब। अच्छा, अच्छा, हाँ, वहीं खंदकिया जहाँ बताए रहे, वहीं रखे है। ठीक बा, वहीं पीटे के बा। हाँ, ई सुखवा सार ना देखात बा, न छेदी काका देखात है। का बे पुतैया, ई बुढ़वा सुखवा सारे कहाँ चला गए? छेदी काका सुखे दाना पानी छुट्टी कई के गा हैं, खरमिटाव करे। दाना पानी छुट्टी? अरे सारे, अबहीं 2 घंटा भवा, ना दोपहरिया ना तुपहरिया, सारे कैसे इन्हें छुट्टी मनाए लेहिन? सारे अपने मन के होई गा हैं। आवे दे सारेन का, इन्हें सारेन का 1 रुपया मजूरी न दियब। अच्छा बनवारी भैया, अब दोपहर हुए वाली बा तो मोटका भौजी कुछ खरमिटाव उरमिटाव बनाए हैं, घुघरी सुघरी, कचालू उचालू। अरे ये ऐसी तैसी, अरे तोहार जी वही कचालू और घुघरी में लाग बा। अरे काम कर जल्दी जल्दी। अरे जब तक पूरे खेत के सरसों न कटी जाए तब तक कचालू फचालू कुछ न मिले खाए का। अरे भैया, ई का कहत हा राजू, अब दाना पानी छुट्टिया तो होबे करे अब 12 बजे। दाना पानी कुछ न छुट्टी हुए, सारे हियाँ प्राइमरी स्कूल नहीं खोले है। अरे मजूरी दियत है, पूरा काम हमें कंप्लीट चाही। अरे भाई, हमरे सब तो करत है अब, छेदू काका चला गए, सुखो सार चला गए, नहीं तब तक और न कटी हुआ थी। का करा जाए हमरे सब? हाँ, दो चार मनई केतना काटी डरे है तोहार सरसों। अरे यार पुतई भैया, समझा करा यार, घर में तेल नाई ना, हमरे सरसों पेरावे के बा यार। तुहिन तो वहा यार एक थी हमार वफादार। हम तो कहत हई ना जल्दी जल्दी भैया हाथ चलाए के कटवाई ले हमार सरसैया, तुमका 50 रुपया ज्यादा दे दिया दिहड़िया। 50 रुपया ज्यादा देबा पूरा भैया? हाँ, हाँ बे सुखा, बुढ़ावा का सुखा मजूरी में से काट के तहिका तोरे मेहरारू 50-50 रुपया एक्स्ट्रा दियो। बस पुतई बेटवा, आज संझा तक पूरा सरसों हमार कटवाई दिया। हाँ, ठीक बा भैया, अरे कटवाई दिया, तू चिंता ना कर, अब जा, बेफिकर रहा भैया तू। काकी, ए काकी। हाँ दुल्हन, का बा, बतावा। काकी, कटोरिया होत दे दे तू एकाध दुई ठोर, खेते खरमिटाव लइ जाए के बा, मनई लागा है ना खेतवा में। सरसैया हमार काटी जात बा आज। अच्छा, अच्छा बहिनी, बढ़िया बा। लेकिन काकी, ई बतावा, अबकी तो छेदी काका सरसों नहीं बोए रहे एक्को खेते में, तो ई तोहरे घरे कहाँ से तनी सरसों आई गे? अरे दुलहिनी, ई तो हमरे घरवा के दादा नहीं कहूँ से लाए हैं, केहू खेते में अधियो कटवाए रहे ना, तो वह लेके आवत हैं, आज ही रखे हैं, वह पीटत है हम। अरे बहिनी, अधियो केतना सरसों दे दे भला आजकल। अच्छा दुलहिन, रुका, ही 2 मिनट, हम लेके आवत है कटोरिया। अरे राम हो, एतना ढेर कुछ सरसों ई बुढ़वा कहाँ से मारी लाए, केकरे खेते में से? कहूँ हमरे खेतवा में से तो ना ई बुढ़वा कुल सरसैया ढोए ढोए लाए के अपने घर रखे बा। रही जे चुलबुला के बापा के लगा फोनवा कइके पता करी तो बुढ़वा के तो ना गिने है काटे वाटे का। हेलो, हेलो, चुलबुला के बापा। Hello, hello. अरे हेलो, हेलो करत हा, तुम्हें सुनात ही नहीं ना? हाँ, हाँ, चुलबुला के माई, अबहीं सुनान, अबहीं सुनान। अरे कहाँ हइस रे? लइके आओ खरमिटाव उरमिटाव, दुपहरिया होइ गे। लेके आओ जल्दी से, हियाँ मनई लाग है, सब भुखान है बेचारे। कौन कचालू वचालू बनाए हो, लेके आओ जल्दी। अरे कचालू पचालू छोड़ा, पहिले ई बतावा, छेदी काका का गिने हा तू सरसैया काटे का? हाँ, हाँ, गिने तो रहन सारे के बुढ़ावा का सुखवा का, लेकिन सारे दुइनो कुछ पता नाहीं ना कहाँ चला गए सारे। हाँ, तो हमरा ना बनवारी पाड़े बा, सारेन का 1 रुपया मजूरी दिए बना। अरे चुलबुला के बप्पा, तू कैसे रखावत हा, का देखत हा? अपने खेतवा में से हमें जौन सा बुढ़वा लै जाए सार अपने घर गांजत बा। यही ढेर कुल ले लाई लाई गांजे बा, बूढ़ा पीटत यह मजे से। पीट पीट रखत यह। अरे का भा हो बनवारी भैया, का भा? अरे यार पुतैया, वो सरसैया कहाँ गांजे है, तो कौने जगह का है? अरे वाह, वही खंडकिया भैया, जहाँ बताए रहा, वहीं गांजा गा है। अरे जाके देखा हुआँ कुछ बची बा कि कुलैया काटे ढोए ढोए लाए के अपने घरे रख ले हैं। रह जा, चल बोला माई, जात है, जात है, जाई देखी तो। वो देखा इनका सारा बुढ़ाऊ का, इनका सारा हम मनई गिने रहन कि सरसों काटत है, ये सारा वो सरसों काट काट लै जाके अपने घरे गांजत है। ये सारे तुहका बुढ़ाऊ आज बताई थी। हाँ, सारे दुइनो जने वहीं गिरा गिरा बीसन लाठी मारब। हमार नाव बनवारी पांड़े बा, सारे बनवारी पांड़े रह जावत है। लाई चल बे सुखा, लाई चल सारे, जल्दी जल्दी रखी के आवा जाए। आज कम से कम 20-30 बोझ लाई जाए के सरसों अपने घरे रख लिए के बा। और बूढ़ा से हम कहि दे है पीटत यहाँ में। बिहान सरसों पेराय के बढ़िया गरम गरम पूड़ी गांठा जाए छानी के। जाने छेदी काका, 2-4 किलो सरसैया बेच लिया जाए और लावा जाए बेसन, तगड़े में पकौड़ी छानी के खावा जाए मजे से। हाँ, हाँ, बे सुखवा, अरे सारे यही के मारा तो दिमाग लगाए है। ई मजूरी धतूरी से काम थोड़ा चले वाला बा, जब तक ऊपर से दिमाग न लगावा जाए। खुद तोरी ऐसी तैसी। रुक सारे, रुक। अरे छेदी काका, बनवरिया आइगा का सार? अरे सरसैया हुआँ कहाँ उठाए के लै जात हा तोहरे सब? अरे कहाँ लै जात है बनवारी भैया, कहूँ नाहीं लै जात है हमारे सब। खेतवा मा से लइके आए के ही गांजत है हमारे सब। अरे लाइके गांजत हा कि लै जाके अपने घरे गांजत हा? अरे बुढ़ऊ, अबहीं हमार मेहरारू गए रही तोहरे घरे, देख के आए बस, अरे कुल सरसों लै जाए, लै जाए, वहीं गांजत हा अपने मोहारे लै जाए। अरे तोहरे सबका हम मजूरी गिनेन कि हमार सरसों कटवाइ लिया, सारे तोहरे सब कुल सरसों ढोए ढोए लै जाए के अपने घरे गांजत हा। अरे बनवारी भैया, माफ कइ दिया, बड़ी मजबूरी में हमें करता बाबा, नहीं हमार बूढ़ा ऐसा है, बहुत बीमारी है जाना, बेचारा चल फिर ना पावती है, तो वो नहीं कहेन कि हमें पूड़ी खाए के बड़ा मन करता बा। भैया जनते हा कि अब की हम सरसों वरसों बोए ना है, तो कहाँ सरसों आई, कहाँ से तेल पेराई, कैसे पूड़ी खवाई अपने बूढ़ा का। तो वह हम सोचन कि तोहरे मा से दुइ चार आटा सरसैया लै जाए के पीट के और तेलवा पेराई के सरसैया के फिर पूड़िया छान के खवाई दी, तो अपने बूढ़ा खुश होइ जातिन। अरे बुढ़ऊ, तू हमें चूतिया बनावे चला है? अरे काकी बीमारी है, भली चंगी होई के हुआँ पीटत है सरसों, कहत है तू बीमारी है। अरे बुढ़ऊ, तोहार सब राज हमें पता चली गया बा। अपने बूढ़ा से कवन बहाना मार के आए रहा सारे कि सरसैया हमें आधी अब कटाई मिली बा? अरे अब भैया वो तू सारे सुखऊ, काल का कहत रहा कि हमें पैसा भैया मजूरी 5-8 रुपया ज्यादा दे दिया, तोहार सरसैया 1 घंटा पहिले न कटवा के निपटाई दिया। वो सारे ई बुढ़ावा के साथे मिलके सारे धोखाधड़ी वाला काम करता है। अरे भैया, ये नहीं छेदी काका कहिन कि चला ऐसे ऐसे कइ लिया जाए, हम तो काटत रहन खेतवा में। ऐसा सारे तोहरे सब लाते के बनाई हुआ, बातें से नाय माने वाला है। आज सारे तोहरे सबके भद्दरा उतार देबही तोरी ऐसी तैसी।